बाबा की जय हो। जय हो, कल्याण हो, कल्याण हो। कहो बच्चा, कैसे घूम रहे हो? अरे बाबा, बहुत समस्या है। कौन सी समस्या है? अरे बाबा, साल भर से टोपी पहरे घूमते नहीं, बियाह नहीं होता। गजब बेइज्जती। गधे कहीं के, सब लोग लड़की की शादी ढूंढते हैं और तुम अपनी शादी ढूंढ रहे हो। का करी बाबा, बहुत परेशान है, बियाह करे बहुत समस्या है। और बियाह होत ना है, कराए दीन जाए। बिहाता हो? हाँ बाबा। बहुत बिहाता हो बच्चा? बहुत बाबा। तो हम त्रिकाल नेत्र से देख लेते हैं, तब हाँ बाबा, देखा जाए। ओ, अरे बच्चा, तुम्हारी तो इसी महीने में शादी लिखी है, हो जाएगा, हो जाएगा। Thank you. धन्यवाद बाबा। आप अगुआ भेजा जाए, हम गुलाम बनने के लिए तैयार है। हट! मैरिज ब्यूरो रखे हैं हमका? ये थोड़ी है, जाओ, तुम्हारी शादी हो जाएगी, कह दिया सो कह दिया। धन्यवाद बाबा। Thank you. बहुत बहुत धन्यवाद। जाओ, जाओ, जाओ। बाबा। हाँ, क्या हो गया? एक चीज तो भुलाई गए। वापस आ गए बच्चा, क्या हुआ? अरे कुछ दिन नाहीं के बाबा। अब गाड़ी दे, मन कहा था भाग जाते ना। बाबा जय हो। जय हो, कल्याण हो। कहो बच्चा। अरे बाबा, आप जौन कहा गए, सदिया हमार होइ गए। हो गए? हाँ। वाह बच्चा, वाह। और? लेकिन बाबा, एक परेशानी बा। अरे बाबा, दिन भर दुकान पे रहे थे। हाँ। और घरा जाए थे, खाना अपने निकाल खाए को, खाए कुछ हो जाता है। हाँ। और रतिया जितना कमावा कुल अपने करे पड़ता है। और सुबह फिर आए थे, चाय बनाए के और पियाए तब आवे पड़ता है दुकान से। हम बहुत तंग आए गए अपने मेहरारू से। ओ, बहुत परेशान हो बच्चा। कैसे आपको मालूम? अरे, हमको मालूम है ना, वो दिना भर हमारी डेरे पर रहती है। अरे, डेरे में जाओ बाबा।